हेलो, हेलो, আর কি খবর? সব ঠিক আছে? হ্যাঁ, হ্যাঁ, সব ঠিক আছে। হ্যাঁ, বলো। हाँ? रखो, रखो, फोन करता हूँ मैं। तो काका बंगाली बोलत है वो। मोछिया। मोछिया यार, सब वहीं गए हैं बंगाल लेकिन में। बंगाल गया तो सब कुछ रहा है, बंगाल से लौटिया तो कैसे? ममता के नाव दे आए हैं। हाँ। हाँ। ममता बहुत कुछ सिखाए के भेजी, लेकिन तोहे जो है बंगाली उंगाली बोले लागे रजुआ। अरे सिखेन तो बहुत कुछ खैर। हाँ। लेकिन बहुत कुछ गंवाई के आए हुआँ। काव गंवाए दिहा काका? पहली बात तो मोछिए गंवाए दिहन यार। हाँ काका, मोछिया तो शान रही तोहार, हाथ में ऐसे मारा करा, सट सट, सट सट मारा। अपना तो बेइज्जत भवे किहिन ममता, हमहू के बेइज्जत कराइन। अब काहे हार गई, इतना मेहनत केहे रहे तौने पर रजुआ? अब ई बताओ। हाँ। रावण राम से जीता हा? नाही, कभो ना जीता। तो अब वे राम से विरुद्ध करती हैं, युद्ध करती हैं, उनके नाव का दुरुपयोग करती हैं, जीती हैं? कभो न जीती हैं। ए भैया, हम तुहू के यह कहत हई और सब जनता जनार्दन से यह कहत हई कि खंजड़ी उठाओ और सिर्फ सुबेरे से लेके संझल राम राम करा। राम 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 भजन। बस, बाकी कुछ नहीं। लेकिन काका, मोछिया तोहार नाय बाटे, हमें बड़ा बुरा लागत बाय। अरे का करी, मोछिया देखी हियाँ तो सब ले लिहिन ममता। एक चीज तो साबित कइ दिहा कि ममता के ताय काव काव तू गंवाए दिहा। ई तो कहा काका वापस आइ गया, यही बहुत खुशी मिली। हाँ, ई बात है, ई बात तो है भैया, वापस आइ गया ना। लेकिन अगर जीती होत तो जवान तू वापस आउते ना, बहुत बड़ा प्लान कइ के गा रहे हैं, गेम खेलते हैं लंबा। गेम तो खूब बड़ा रहा, लेकिन अब का बताई, किस्मत।